का कही महतारी, साड़ी देखबू? केतने लायक देखाई दी महतारी? देखे थी ललका बहिनी, बड़की जिज्जी महतारी कहत है। हमें बड़की जिज्जी इतना जवान हिन, इन्हें महतारी बनाए दिहे है। अरे दखिनहा, सही कही बहिनी, देखो बड़की जिज्जी कितना जवान हिन अबहिन, इन्हें महतारी कहत है। अरे दादी बोलो, केतने लायक सड़िया तुहें देखाई दी? का कहे दहिजरू के पूत, एक दाई महतारी कहत हो, एक दाई दादी कहत हो, तू दुकानदार हो? दुकानदार के ऐसे बोली रहत है, दहिजरू के पूत, तोहरे के यहाँ कपड़वे नहीं खरीदब। अरे माता जी, खरीद लियो हमरे के यहाँ कपड़वा, ऐसन सस्ता कपड़ा कहूँ पइबू नाई। देखे तू बहिनी ललका, तुहें माता जी दहिजरू के पुतवा कहत है, हमें एक दाई महतारी कहत है, एक दाई दादी कहत है। अरे ई दुकानदार हो, ई दुकानी कपड़ा बेचत है कि तमाशा करत है दहिजरा के पुतवा? कहो दहिजरू के पूत, हम माता जी तुहें नजर आइत है? तोहरे नजरिया में हम इतना बूढ़ होइ गए ही? अभी हमरे एक्को लड़के बच्चे नाई भइल हैं, और तू माता जी हमें कहत हो दहिजरू के पूत। अरे बड़की जिज्जी, इनसे चलो, एकरे दुकनिया से चलो, चलो दूसरे जगह ले लो, भले महंगा पड़ जाए, एकरे के यहाँ साड़ी ना खरीदो ना बड़की जिज्जी। अरे दादी, तू ही समझाओ यह दुई जनी के, एसे सस्ता पइहें नाई। अब्बे जइहें वो कुल लूट लीहैं, अब्बे एक के तीन गुना लीहैं कुल सड़िया में। का कहे दहिजरू के पूत, हमें दादी कहत बाटो? देखे थी बड़की जिज्जी, एकर जवनिया जैसे छुरी चलत है दहिजरू के पुतवा का। एकर टिकठी जाए, एकर मछिया दढ़िया उखाड़ ले बब्बा। ई दहिजरू के पुतवा साड़ी बेचत है कि दादी महतारी है कुल निहार आला दहिजरू के पुतवा। एकर मछिया दढ़िया उखाड़ ली, नदी में जाए दहिजरू के पुतवा, इसे सोझ है। अरे जैसन उमरिया है तोहरे लोग का, वैसे हम कहतो हई, कौन गलत कह दिहे बाटी? इतना तोहरे पचन गरियावत ही, तोहरे साड़ी खरीदे आई हूँ, तोहरे पचन ऐसे साड़ी खरीदे लियो। कौनो दुकनिया पे जाबू तो काव कही के तोहरन के पुकारी? अरे तू हमन के मैडम नहीं कह पावत हो, आई लहो साड़ी बेचे, ऐसे साड़ी बेचबो? हाँ बड़की जिज्जी, इन्हें मैडम कह के बुलावे के चाही ना, तो हम दादी महतारी कुल बनावत हैं हमन के। अरे तोहरे पचन मैडम लायक ही हो, तोहरन के मैडम कही? इतना बूढ़ पुरनिया होइ गई हो मैडम कही? अरे जींस टी शर्ट पहन के आओ तो मैडम कही? देखे तू बड़की जिज्जी, एकर जवनिया जैसे छुरी चलत है, तब्बे तो एकर विकास नाई है, धरे धरे मलवा कुल खराब होइ जात है एकर। देखो, कान खोल के एक बात सुन लियो, आज के बाद हमन के काकी, मौसी, दादी, माई कौनो चीज कहो ना, इतना ध्यान रखे रहो तो। इतना रिसियाए वाली का बात है दादी? तुहें दादी ना कही, महतारी ना कही तो कही का? मैडम कही? मैडम लोग आवलिन तो जींस टी शर्ट पहन के आवलिन, तो उन्हें मैडम कहल जाला। अरे ए ललका, ए दखिनहा, चलो बहिनी, एकरे दुकनिया से निकल चलो, नहीं तो बहुत बड़ी बवाल होइ जाई, मूड हमार खसकत है। हाँ जिज्जी, तू सही कहत बाटी, चलो, चलो एकरे दुकनिया चल चलो, चलो दूसरी दुकान खरीद लियल जाई, एकरे दुकनिया ताकल नहीं जाई, आज के बाद हम ताकब नहीं एकर दुकनिया। देखत हो बाबू भैया, इन पास साड़ी खरीदे आए हिन कि नौटंकी करे आए हिन? अब निकाल के दिखाई तो लेतिन नाई, दुनिया के नौटंकी ही करतिन। यही नाते उल्टा सीधा कह के इन पास के हम कहिन तोहरे खिसिक लियो, चार ठो कस्टमर अइहैं, वो भाग जइहैं इन पास के तमाशा देख के। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर जरूर कर देना।